बहुत खसिया आवत है, नकिया जाम है, बुखरो चढ़ा है। हे जिज्जी, इहे देखो तुहे करती सतुआ ला हई और भूजा लइया भुजा के ला हई। उठो खाई लो कुछ जिज्जी। ना, बड़े दूर से देखो चल के आवा गा तुहसे मिलक मारा। जियरा नाई लागत रहा गौवा में जिज्जी, बड़ा सून लागत है गौवा तोहरे बिना। उठो तनी भर खाए चबाई लियो, कहो तो सतुआ घोरी लाई। हे जिज्जी हे, उठी जाओ ई ना, हउहे देखो ललका के मुँहा उदास है, हमार है, उठी जाओ जिज्जी। उठे का ना कहो, बहुत खसिया आवत है, बहुत बुखरवा है। हमार जिज्जी बहुत कठिनाई से हलक पायन है अस्पतालवा में, नरसवे नाई हलै दियत रही। अरे हमार जिज्जी, हमहू दखिनहा एतना बात इकट्ठा करे है गांव भर के मनइन के, लेकिन अब तू 5 दिन से अस्पतालवा में भर्ती हयू, तो कैसे अपने जियरा का हलिया बताई दोनों जनी? जल्दी से ठीक होइ जाती हमार जिज्जी, तो तुहसे कुल बात बताइत। हाँ जिज्जी, लागत है आधा बतिया भुलाई जाब, आधा याद रही, जो हलिक ठीक होबू तो हलिक। ना, नहीं, होश राख्यो, एको बात ना भुलायो, कुल होश राख्यो। नीक होई जाब तो पूरा बतिया फिर गौवा के बतुआवा जाई सब जनी। अच्छा हमार जिज्जी, देखो दखिनहा तुहे करती काव लाही, उ तो तुहे बहुत पसंद है। खाई लो जिज्जी, तनिका भर खाई लो, नहीं बड़ी कमजोर होई जाबू हमार जिज्जी। जैसे गटैया में कुछ फंसत है हो ललका दखिनहा हमरे। काव लाही दखिनहा? आ जिज्जी, उहे पानी पूरी, गोलगप्पा, फुलकी। हमार जिज्जी, जानत रहन तुहे बहुत पसंद है, यही मारा रहिया में लई लिहा गए, कहा गए कि कौनो ऐसन चीज लई चला जवन बड़की जिज्जी के बहुत पसंद हुए। हे जिज्जी, उठ के खाई लियो ई, जैसे बासी मेलवा में खात रहियो, पलेटवा से मुँह के लगाई के हथवा से नाई खात रहियो, बहुते पसंद रहा हमार जिज्जी, गबर गबर खात रहियो, ऐसे उठ के खाई लियो हमार जिज्जी। नाही, नाही खाए पाइब, स्वाद गंध कुल चला गा है। कौनो चीजिया ना महकब जान परत है और ना गन्हाब, कौनो चीजिया में स्वाद नाही मिलत। कम बोलाओ, खसिया बहुत आवत है। अरे उठी के तनिका भर दुइये ठू खाई लो हमार जिज्जी, तो हमरे लोग के घरा जियरा लागी, नाई तो घरा जियरा नाई लागी। ए जिज्जी, बासी मेलवा मोहदिना गवा गए रहा, कैसन फुलकिया तू खात रही गबर गबर, सही बतिया कहत ही दखिनहा, खाई लो जिज्जी। नहीं, नहीं खाब। अरे, तुम लोगों को अंदर कौन भेजा है? पेशेंट के पास क्यों बैठी हो? चलो इधर आओ। अरे डॉक्टर साहब, ई बताओ, जो अपने गांव गढ़ी के केउ बेराम होई जाई, तो लगे ना बैठे, उनका दुख दर्द कम होई जात है, यही मारा बैठी हैं। अरे, तुम लोगों को पता भी है उनको कोविड हुआ है? का भा है डॉक्टर साहब, फिर से कहो, नाई समझेन। अरे, उनको कोरोना हुआ है। अरे बापा, हे दखिनहा, अरे हे दखिनहा, उतर आओ, उतर आओ, जिज्जी का कोरोना भा है। अरे बापा, अब का होई, हमरे होई जाई। अरे बापा, इन्हको आवा के दिया खाए। और ये गोलगप्पा लेकर चली आई हो खिलाने। कैसे नर्स तुम लोगों को अंदर आने दी? अरे डॉक्टर साहब, चुप्पे से आवा गए, चुप्पे से खदेर दिए रही, कही भागो चलो यहाँ से, नहीं जाना है। उहे जौन पहिलवा कहे हो, उहे कहे रही, उहे मेर बोले रही तो नाई समझे रहन। कोरोना कहती तो समझ जाइत। तो हमरे लोग भाग के दिवलिया के पीछे लुकाई गन, जब नर्सवा चली गई कोठरिया में, तो हमरे लोग भाग गए चुप्पे से ती। अरे पपई, अब हमहू मरी जाब। आ जिज्जी अपनो जइहे, चार हाथ पगहो लइ जइहे। जिज्जी बताई काहे नहीं डॉक्टर साहब कि कोरोना होई गा है हमरे? अरे, पेशेंट को खुद नहीं मालूम है, नहीं बताए थे हम लोग। अरे बाप, तोहरे लोग देखे आ रही हो कि हमें और मार डारे। बहुत खसियावत है डॉक्टर साहब। देखो केउ नाई दुख में साथी हुअत। देखो आक पछतात ही इनके लोग, ऐसे हमें मोहाइली पता चल गए। सुख के सब साथी, दुख में न कोई, हो मोरे राम, राम, तेरा नाम एक साचा, दूजा न कोई। देखो डॉक्टर साहब, देखो गाना गाय के हमरे लोग का टिभोली सुनावत ही जिज्जी। हाँ, बहुत बढ़िया पेशेंट I हो, ऐसे गाना गाती रहो, सारे दुख दूर हो जाएंगे। टेंशन मत लेना, डिप्रेशन में हो जाओगी, यहाँ गाते बजाते रहो। कसमें वादे प्यार खफा सब बातें हैं, बातों का क्या। केहू किसी का नहीं यह जग में, नाते हैं नातों का क्या। कसमें वादे प्यार खफा सब बातें हैं, बातों का क्या। अरे हे डॉक्टर साहब, गनवा गावे से कोरोना भाग जात है का? हाँ डॉक्टर साहब, सही सही बताओ तो हमरे लोग रहिया भरे में गौते जाब, नाहीं हमरे लोग के धइली। नहीं, गाना गाने से कोरोना नहीं भागता है, डिप्रेशन कम होता है, मनई तनाव में नहीं रहता है। अरे दखिनहा, अरे तनी भर पिछड़ी के बैठो, नाहीं मार डरबू तू हमहू का। करनवा धइली तुहू का जानी, वैक्सीनिया तुहू नाहीं लगवाए रही जब जिज्जी नाहीं लगवाए रही। अरे तुम दोनों वैक्सीन नहीं लगवाई हो, हम तो सोचे यही पेशेंट खाली नहीं लगवाई है। यहाँ नर्स बता रही थी कि वैक्सीन नहीं लगा है अभी इस मोटी को। हाँ, नहीं डॉक्टर साहब, हम तो लगवाई लीत। यह बड़की जिज्जी के ज्यादा चाल रहा, ये कहा वैक्सीन ना लगवाओ, नहीं लड़के नहीं होइहैं। अरे खाली हमही भर नाई, तोहरो लोग कहे रहे कि नाई लगवाई। नाही डॉक्टर साहब, तीनों जनी गलती रहा, तीनों जनी नाई लगवाए रहन, लेकिन का गलती, सही नाई लगवाइब, वैक्सीन फैक्सीन नाई लगवाइब, चाहे जवन होई जाए। अरे डॉक्टर साहब, उ वैक्सीन के बहाना आए रही सुई लगावे कि हम गौवा के मेहररुअन के लड़के वड़के ना हुए, अगर लगवा लिया जात ना तो लड़के बच्चे नाई होता डॉक्टर साहब, वैक्सीन वैक्सीन नाई लगवावे चाही। हाँ डॉक्टर साहब, यही मारा हमरे लोग नाई लगवाए रहन। अगर बिडौआ तुहें देखे के हुए कि जौने वैक्सीनिया नाई लगवाए रहन तो जाओ देख लियो। यही बिडौआ में एसडी कार्टून मूवी चैनलवा में उ बिडौआ डारा है कि जिज्जी ओ ललका दखिनहा गई वैक्सीन लगवावे, लेकिन लगवाए नाई रहन। हाँ डॉक्टर साहब, वैक्सीनिया नाई लगवाए रहन तब बेरमा होइ गएन का? अरे नहीं, तुम ज्यादा तनाव में मत रहो, वैक्सीन तुमको यहाँ लग जाएगा। जान परत है जनवा निकरी जाई डॉक्टर साहब। गनवा एक्को तुही बताई देते डॉक्टर साहब, उहे गावा करीत। अरे, और ये गट्ठर वट्ठर कौन लेकर आया है यहाँ? अरे साहब, लाए रहन सतुआ या भूजा भुजाई का भारे पर से जिज्जी करती कि खाई ली हैं। अरे, तुम लोग पता नहीं कैसे घुस आई अंदर, मैं तो यही सोच सोच के पगला रहा हूँ। तुम लोग बाहर जाओ, मैं इनका इलाज करूँ। हे डॉक्टर साहब, हम उतरी गए बेडा पर से, लेकिन ई बताओ कि कोरोनवा हमरे तो नाई होई जाई? अरे, सेफ्टी के साथ आती मास्क वास्क लगाकर, ऐसे नहीं हो जाएगा। जाना घर पे नहा वहा लेना गर्म पानी से। अरे दादा, ना जाओ, ना जाओ दोनों जनी रे बपैया, बहुत खसिया आवत है ललका दखिनहा, छोड़ के हम ना जाओ दादा। अरे दखिनहा, तनी हम्मा तू कम चबदो जानी कि नाई, यार बगलिए खड़ी होई गई, दे देबू हमहू का तू। मने हमार कवन गलती है हो, हम कहूँ जानत रहन कि करवना वरवना होई गा है जिज्जी के, तब जाके बगलिया बैठी गए रहन, नहीं इतनी बौरही नहीं है जाके उनसे चबदी जाइत। और काहे हो, तोहरे तमीज उमीज है कि नाई? तू जिज्जी के लगा से आई तो हमरे बगलिया चबदी गई तब नाई, और जिज्जी का तो कहा थी कि जो जानित कोरोनवा वनके है तो वनसे नाई चबदित, तो जब जान गई कि उनके कोरोनवा है तो हमसे काहे चबदत हियो? हे, चलो यहाँ से, तुम दोनों जाओ ही बाहर लड़ो, चलो यहाँ से फुटो, पेशेंट को आराम नहीं करने दे रही हो। अहे डॉक्टर साहब, ढेर दिमाग ना खराब करो, बताई दिया तो हई। जानो कि नाई, तोहरे लोग वैक्सीन फैक्सीन लगाए होते तब्बो मरती जिज्जी। अरे नहीं गई यहाँ से, वही चाह रही पुलिस बुला के हाथ पकड़वा के घिर्रवा के भेज दे बाहर तुम लोगों को। जाइत है, लेकिन जो तो बड़की जिज्जी का हमरे कुछ होई का तो तोहर छोड़ब नाई। हाँ यो ठीक कई के घरे भेजो, बताई दिया थे ना, तुहे अच्छे चीन्हे है हमरे लोग। चली था जिज्जी, नीक होई का जल्दी आई जाए, भूल चूक क्षमा करे जो कौनो गलती होई गा हुई। हाँ जिज्जी, हमहू के क्षमा करे। जाओ, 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 ठीक होई जाब, जाओ। चलो हो दखिनहा, लेकिन दूर रहो हमसे। चलो, चलो, तू लपक के चलो, जल्दी, जल्दी, नाई छुई जाबू, बहुत डेरात हूँ, नाई छुअब दादा तुहैं। अरे, अपना गट्ठर वट्ठर भी ले जाओ। आ लिहे जाए, तहार मेहरारू खाई लिहे, बड़ा गट्ठर गट्ठर करत हो।